अरे ए मनिहारिन अम्मा, तनी धीरे धीरे पहिनावा चूड़ियवा हो, बहुत पिरात बाए। अरे चुप रहा तू भतार काटो, तोहरे एतना पिरात है, जब से बैठी हो तब से सुस्कते हयू। अरे मनिहारिन अम्मा, हमरे जिज्जी जौन हईन ना बड़ी सुकुमारी हईन, बहुत नाजुक हईन, तनी धीरे धीरे पहिनावा। हाय रे चटकिलिया, ते काव कहत हईस रे? चुप करतीस। अरे अम्मा, तनकी किरिमिया लगाई देतिउ, वैसे चढ़ावत यहाँ। चाची, हमहू चूड़िया पहिनबे। हाँ हाँ बिट्टी, पहिन लियो, पहिन लियो, तोहरे तार के जाए हैं चूड़िया। नाही, तुमका चूड़िया उड़िया नहीं पहिने के बाटे, तू स्कूल जात हो, स्कूल के गिधारा चूड़िया नहीं पहिनते, और चूड़िया पहिन के जाबू? अरे चाची, जब घरे रहब तब पहिनबे, जब स्कूले जाए के रहे तो उतार देबे। अच्छा ठीक है, चूड़िया बाद में पहिनू, जा पहिले अपने अम्मा के बुलाए लो, कह दो हमें चूड़िया उनहू पहिन लिए, कहत रही लिए का। हाँ हाँ बहिनी, जा बुलाए ला, हमहू से कहत रही। ठीक बा चाची, बुला के लेके आई थी। हाथों में चार चार चूड़ी, चूड़ी के बीच कंगन, कंगन मोरी दाबे कलाई। हाथों में चार चार चूड़ी, चूड़ी के बीच कंगन, कंगन मोरे दाबे कलाई। जाई कहो मोरे बारे ससुर से, जाई कहो मोरे बारे ससुर से, कंगन की करी बदलाई, कंगन मोरे दाबे कलाई। कंगन की करे बदलाई, कंगन मोरे दाबे कलाई। जाई कहो अपने बारे जियत से, जाई कहो मोरे बारे जियत से। जाई कहो मोरे बारे जियत से। कंगन की करे बदलाई, कंगन मोरे दाबे कलाई। कंगन की करे बदलाई, कंगन मोरे दाबे कलाई। हाथों में चार चार चूड़ी, चूड़ी के बीच कंगन, कंगन मोरे दाबे कलाई। हाथों में चार चार चूड़ी, चूड़ी के बीच कंगन, कंगन मोरे दाबे कलाई। आ गए दखिनहा जिज्जी? हाँ बहिनी, आए तो गए नहीं, सलोनिया गए रही बुलावे, कही चला चाची चूड़ी पहिनती है, और तुका बुलाई नहीं, तो हम कहेन चली देखी कैसे काव देती है। अरे दुलहिन चूड़ी पहिन लिया, एकदम रंग बिरंगी चूड़ी लेके आए हैं। अबहिन एकदम नई चूड़ी लाए हैं फिरोजाबाद से। अरे बूढ़ा, वो तो ठीक है भाई, लेकिन दमवा कमवा कैसे लगाए हुए तो बताऊ। अरे पहिले हमार चूड़िया तो देख लिया, बहुत पक्की पक्की चूड़िया बाय। हे, ई ललकनी कैसे बा चूड़िया पिलनकी? ई बाटे 50 रुपया दर्जन, लेकिन तुका 40 रुपया लगाई दिया। का बूढ़ा, हमहिन का लूटे के पाई हो? 20-20 रुपया दर्जन वाली चूड़िया, और तू एका तू 50 रुपया दर्जन बेचतिया, हाँ? अरे, उ लोकल माल ना आटे दुलहिन हमारी, एकदम पक्की वाली चूड़िया आए। मनई मरी जाए पहिनत पहिनत, लेकिन चूड़िया ना टूटे। तब तो बूढ़ा, जे तुसे चूड़िया एक बार ले हुए पहिनत है, तब तो का दोबारा खरीदे के जरूरत ही ना पड़त हुए। अरे दुलहिन, अइसन बात नाहीं ना, आजकल तो मनई शौक में रोज भले ये सब पहिनत है, लेकिन कहूँ आवे जाए के मनई वह खरखरौआ चूड़ी पहिनत है, जौन आजे पहिना 2 घंटा में टूट जात है। लेकिन जब तू हमार चूड़िया पहिनबू, चाहे गोबरे माटी, गोबर पाथा, कंडा छपा, चाहे जवन करा तू, भैंसी के गोबर काढ़ा, कुछ भी करा, बाकी हमार चूड़िया ना उतरे और ना टूटे, ये कई गारंटी लेत हईन। अरे बूढ़ा, गारंटी तो यहाँ मनई के नाहीं ना, तो चूड़िया के गारंटी लेत हो। हाँ, लूट लिया हमरे सबका। आज मोटका जिज्जी हईन नहीं, कहूँ गए हईन तो अब तो हमरे सबका लूट ही लिया, नहीं तब्बे हुआतीन तो बताउतीन अब्बे। अरे मोटका देवी के नाव न लिया, बहिन हमार 100 रुपया बाकी हईन। और जौन है उनका हम कइयो बार बाजारी में देखेन, दूसरे के यहाँ जाके चूड़ी पहिन लिया थीन और हमरे हियाँ ना पहिनतीन। और जो कहूँ दूरिया से देखिहैं तो मुँह फेर के बगली चली जइहैं। और मिले तो हम बताई, अब जब घरे जाई थी तो पता लागत हियाँ गए हईन, हुआँ गए हईन, मिलती नाही वे हमका। हाय राम हो, फुरे बूढ़ा कहत है वैसे। अरे दुलहिन, हम फुरे कही था ना, ये हमार रोजी रोटी है, जब उधार हम दे दिया थी विश्वास पे, तो मनई के चाही कि हाँ दे दी, जब उधार बाड़ी है। अब फिर वो हियाँ पहिनबो ना करतीन हमरे हियाँ, ना कौनो शौक सिंगार के चीज लिए। नाही नाही, ई तो गलत करत हिन भाई की बड़की जिज्जी, जब उधार लेती हैं तो नगदो यही लिए के चाही। अच्छा, तब अब जानेन, तबे हम बड़की जिज्जी फोन कइके कहेन कि मनिहारिन आए हैं, नावा चूड़िया पहिन लिया, तो कहिन हम बहिरे हैं या ना। एकरे माने घरहिन होइहैं, लेकिन झूठ बोल दीन। वे मोटका जिज्जी, उनका केहू ना चूतिया बनाई पाए। अहे, ई निलहकी चूड़िया कैसे बाय? ले ले दुलहिन, ले ले, इहो जौन है, 70 रुपया दर्जन बा, लेकिन तोका हम 60 में लगाई देबे। अरे बूढ़ा, तोहार तो दमा बढ़ते ही जात बा, घटे के अलावा। अरे दुलहिन, वहू से पक्की वाली चूड़ी आए। अरे दखिनहा जिज्जी, इनके कहे मतलब बाई ना बूढ़ा के कि जौन अकई वाली पक्की चूड़िया बा, वो तो एक्कै पुस्त पहिनी, आ ई वाली वहू से पक्की चूड़ी बा, ई दुई पुस्त मनई पहिनी। हमरे सब तो पहिनबे करबे, हमरे सब के जौन लड़के बच्चे हैं ना, उनहू पहिनी तबो न टूटे। का मनिहारिन अम्मा? ले लिया मजा, ले लिया दुलहिनिया। तोहरे सबके राज बाय भाई, अब हम तो बूढ़ सूढ़ मनई, अब का कही तोहरे सबका। ए मम्मी, हमहू चूड़ी लेबे, हमहू लेबे। चूड़ी नहीं, चूड़ा लेबू तू। देखत ही इतना महंग बात है, हम ले ना पाउबे। अरे दुलहिन, काहे के दहरा उठावत हिया? अरे ले ना दे, तू बहुत तार के चूड़िया लाए हैं। अरे बूढ़ा, तू चुप रहती। या जान खाई ही नहीं, अब हम अपने ताई चूड़ी ना लिए।